तो समझ में ना आवत, 4 साल का हिसाब है, सेक्रेटरिया, वही सेक्रेटरी दिखाई तब पता चली। का हुए प्रधान जी? अरे नाही, एका तू ना देखो, का तू ना जानतो, देखबो तो बौराई जाबो। अच्छा प्रधान जी, एक बात बताओ। जैसे हमरे सब उल्टे हाल चाल लिए कि अपना आवे परत बाटे? नाहीं, तोहरे सब आओ ना हमार हाल चाल लिए। नहीं, प्रधान लोग तो खुद आवत हैं हाल चाल ले घरे घरे। ना तो हम बिजी रहित, जानते हो, हमें पूरे मौजा भार है हमरे मूड़े पा ना। वो तो भार तो रहता है, ऐसा मौजा का मालिक हो तो भार तो रहबे करी मूड़े के ऊपर। तो वह चीज है, तोहरे सब ना समझ पाए भैया। अच्छा प्रधान जी, जैसे हम एकरे लिए आए रहे कि जौन हमरे आबादिया के जमीनिया नाहीं रहा, तो वहाँ हमरे भाई का हिस्सा रहा, हमरो रहा। तो उ तो रहबे करत, तो हम जानते हैं भाई। तो जैसे वह आपन घर बनवाए लीन अपनी जमीनिया में, पारिन सलिया बनवाए लीन ना। तो हमरे वह समय हमरे पैसा नाहीं रहा। हाँ, हाँ। तो ईटा उटा के जाम, मतलब हम जमा करत रहेन। अब होई गवा है, काफी ईटा के दाम जमा होई गा, पैसा भी होई गवा है। तो सोचित है हमहू चार हाथ बनवाए ली। तो बनवाए लो, हम कहूँ रोके हैं तुम्हें? नहीं तो मेन बतिया ई है कि जैसे गल्ली उल्ली में नाहीं छोड़े रहे। मतलब उनका जहाँ तरह उठाए ली। एकदम उठाए लीनी, अतना अंगूर नाहीं छोड़े हैं। तब तू एक काम करो, जाओ, हाँ। एकदम सटाई के उठाए ले। तो वही करती हमारे नाप के लगा कि जैसे काल हम सटाई के खोदे लागी। और हरामी है, ये है, जानते हो। बहुत हरामी भाई, एक दिन होटले बैठा रहन। हाँ। आवा साहब कहते, "तोहरे घर बेईमान प्रधान आज तक देखबे नहीं।" तो वो मुँह के है छुटार। हाँ। तो हमार काहे के मतलब ई रहा कि जैसे कल हम नैया जब खोदी थी, हाँ। तो मौके पर रहते हुए और कोनो दिक्कत हो तो आपन देख लेते हो। ना, तब का मौके पर रही भाई, जाओ तू करो, अगर कुछ होई तो बताओ बाद में। नहीं जी, सही है, मतलब है कि वो हम जान से सार जुगते, झगड़ा जुगते ठान ली। हाँ। कहीं कि अम्मा गल्ली रहा, गल्ली रहा, गल्ली रहा। ना, तू जाओ, निश्चिंत रहो। और एक बात और दिक्कत करे हैं। हाँ। हमरे जमीनी के अलग पनारा सार लटकाए बाटे। तब जब नाई छोड़े रहे तो काकरो का तुरवाए दो ना। तो वही तो कही बाटे, वही समय हम कुछ नहीं बोले ना। देखो, ऐसे जोरत लइके जाबो, ऐसे, ऐसे। हाँ, तो जब वहीं तक पहुँची, टूट जाई। लेकिन उनसे हम चार रद्दा और ऊपर जोरोइबे ना। तो चार जोराओ, चाहे 20 रद्दा जोराओ, उससे का मतलब है भाई, तहार जमीन। तो वही हम कहते, जैसे ना हो तो ना हो, इसे कोनो दिक्कत हो तो फोनवा मिलाई तो चला आयो। तू जाओ, निश्चिंत रहो, अगर कोनो बात होई तब हमें बतायो। ठीक है प्रधान, ठीक है, ठीक है, चलित है। जाओ, जाओ। सारे लड़चट्टा पता नहीं कौने खेते में लिहा गए, मारिन बझाए के तरवा मइहाँ फरवई तोड़ दिहिनी। अब एका चली हम नवा पत्ती लगवाई, एक एक पत्ती पता नहीं कितने का आई सारे का। और भाई का हाल है? ठीक है प्रधान जी, अपने बताओ कहाँ रहे हो? बढ़िया है, बस ऐसे घूमत टहरत चला हन, तेहन बहुत दिन हो गए, हाल चाल ना लिहन, प्रधनियो आ गया भाई, तो हमें घरे घरे आइब जरूरी है ना। हाँ, हाँ, बस वही 5 सलिया तक याद ही नहीं रहा जनता के, तो अब थोड़ा याद आवे लग नहीं। तो ये का करे हो, आज के जमाना में यूज करत हो, रोटावेटर लेवत रहा, हाईवी ट्रैक्टर राखे हो। अरे प्रधान जी, नाई जान पायो, पुरनके बुढ़वे जौन है ना, हाँ। उल्टा सीधा परपंच लगा के कहते हमार भैया फारेन से खेत जोतो, कहते रोटावेटर से जोतबो, हाँ। तो खेत खाल ऊंच हुई जात है, मटिया बटुअर तो दियत है। तो तू एक काम करो, ऊ ले आओ। कौन चीज? जो ऐसे पकड़ पलट दिया था बुरचुआ तो पियल के हेतरा गही। तउआ? हाँ। अरे बाबू, वैसे क्यों जोतइबे ना करिए, एक जोतान जोतइहे सब से ज्यादा ज्यादा बस। हम ही आए रहन ना। हाँ। कैसे तोरे भाई का करत है हो? Blood pressure. का करत है, दिन भर वहाँ इधर उधर चाटत है दूसरे का और का। यार, ओकरे बहुत पैसा होइ गए, लेकिन यार, आज आए रहा हमरे घरे। जब दुई नंबर धंधा करिहैं, तभी बताओ उनके पैसा। बड़ा घर बनवावे जात है। हमसे बड़ा? हाँ, तोहरे बगलिए। अरे, कुरिया में रहे वाले हमसे बड़ा बनवावे जात है, का कहत हो प्रधान? अरे भैया, कहि के गए, ईटा उटा के व्यवस्था सब कैली, सब उ काल से निये खोदी, तो हम ये का आए रहन ना। और कहाँ खदिहे नैया? मतलब तोहरे घरे बगलिए तो जमीनिया है भैया, सटाई के रहा। तो हम ही आए रहन हाँ। कि जब वो खोदे लागी, हाँ। तो का सारे खोदही न दियो। वैसे 3 हाथ के गल्ली है, हमरे जानकारी में है। सही कहा तो प्रधान। तब? और जैसे वो जबरदस्ती करे लागे तब का करबे? बा, जबरदस्ती करी हम मारे पीटे हो, थाना रिपोर्ट हुई, हम देख लेते हैं थाना। भाई हमार पहुँच है, ना दू ठो सिपाही भेज दे, गड़िया टूट जाए उनका। बस ठीक है प्रधान जी, कौनो हमियर हो जावे, नहीं भर ना पावे, नहीं हमसे सार बड़ा हो जाए। जैसे खोदे चली हैं, हाँ। जैसे मारे को उतार, अद्धा अद्धा मार जो मुँह फूट जाए। मुँह मूत दिए मन के गिराए के तुरंत। हाँ, तो मैं बस चूके ना, तो यह हम आए रहन कि जैसे भाई बताए दी हित आदमी हो। हाँ, हाँ। हाँ, तो ओकर घरा बने ना पावे। ठीक है प्रधान जी, टेंशन नहीं लो, उनका बने तनी बहुत ख्याल रखियो वोटवा वाला। अरे प्रधान जी, वकर टेंशन काहे लिए थो, हम अपनो देबे और अपने मलकिनियो के देबे। हाँ, तोहरे मलकिन के हम जरूर लेबे, हाँ। अरे बाबू, वोटवा के बात वोटवा कही थे ना, आओ, हाँ, वही कहा नहीं, तू उससे समझे लागो। ठीक है, तो हम चली थे, जाई थे ब्लॉक पा। हाँ, ठीक है प्रधान जी। ठीक। छोड़ा आई डारी फटाफट सारे के। हाँ, पंडित से कहेन चला होते तो मैं कथा कहि देते, नैवा खोदे जा रहे हैं, लेकिन पंडित कहेन जाओ, भगवान का नाम लेके खोद लियो। हाँ, तो सही बात है, भगवान का नाम लेके शुरू करी। कवन कहे हम केकर बिगाड़े हन, काव किहे हन। जय हो धरती मैया। ए लड़ऊ जगधर, ई केसे पूछ के तू नैया खदत हो? केसे पूछ के? हाँ। मतलब तहार कहे का मतलब है? अरे, ई हमरे देवलिया के बगलिया बिचवा में गल्ली है 3 हाथ के। चप्पलवा निकार के ना, अब 20 चप्पल पे मार, बस अकिलिया तहार ठिकाने आई जाई। वलार मुँह मूत देब जो चप्पलवा के नाव लिहो मारे का, समझो? अबे चूतिया, तो ई बताओ, जब तोर घर ई बनत रहा, हाँ। ई देवलिया जब उठावत रहिस, हाँ, तो हाँ। चार मनई के सामने का कहिस रहा कि हम एको इंची नहीं छोड़बे, हम अपन पूरा भरबे जमीनिया। अरे 3 हाथ का गल्लिया है, भूल गयो? क्या कहा था 3 हाथ का गल्ली है? बताओ, जब बाप दादा बाटी ना, हाँ। हम तू रहबे ना के, तो तुम्हें कैसे पता कि देवलिया? बाप दादा बाटी ना? तब का? ई घर तहार बाप दादा बनवाइन है कि तू बनवा रहा, उतना जल्दी भुलाई गयो? अरे तो बनवाएन हम ना, नैया वह खड़ी करे रहे। नैया वह खड़ी करे रहे तो ऐसे 3 हाथ का गल्ली वल्ली ना है, चूतिया हमें ना बनाओ। एक काम करो ना, ई कुदरवा से हियाँ ना खदो या ऐसी से खदो, ऐसी से तहार हद है, समझो? वहीं से ना, हम यहीं से खदब, जो तुका करे खो जाओ, कह लियो। वलार मुँह मूत देब, दिमाग ना खराब करो ना, उधरिये से खदी ले नैया। सीध कायदे से कही था। अब ज्यादा गुस्सा लगाइबो तो यही की हइयो नहीं, फरुहा से बाल बहाई देब अब्बे तोहका अब्बे। तो ऐसा ना हो कि हमरे संग के तुही हम बाल दी। चलो, ऐसे अपन काम करो, हम खोदी थे। नाहीं मानबो यार, जब कहते दिमाग ना खराब करो। अब जड़ दियो बब्बा, कही थे खोदे दियो हमने वा। नैया फैया कुछ नहीं, ज्यादा करबो तो बवाल बुहाई होबे है जोन नहीं। नहीं, कवन तू बवाल करबे, ई बताओ, जब अपन तहार दवाल जोर गवा, तो पूरा जमीन कब्जा कइके तू जोरायो। अब हमार जोर जात है तो गल्ली कहाँ से पैदा होई? बक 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 ना करो ढेर। का? सीध कायदे से आराम से बैठ के बतवा लियो, खत्म कर ली जाए मामला। और नहीं फिर अगर जवन तू चाहत हो वह कर लियो। हम आराम से काहे बतवा ली जब हमार जमीन होए तब? लागत तू यस ना मनबो। यस का ना मनबे? अब हम जाई थे FIR करे, करे खो तुम्हें जोन कह लियो। सुनो, सुनो, ऐसे सुनो, हमार बतिया सुनो। का हुआ? FIR करे तू का पाई जाबो? का पाई जाबे? जौन हमार हदा है वही मिल जाई और का। हदा हुआँ अब तहार थनवा ले एक दवाई दे हैं। अरे तुम नक्शवा में जब ऐसी देखावत है तो अबे तो पहले हमें का बताओ, रहा आबादी पट्टा करवाई नहीं है का, फिर ओकर बाद में आधा आधा हिस्सा मिला है, समझ में आवा? अच्छा, तो ना हुआ तो प्रधान का बुलाए को सेक्रेटरी का कहो नपाई दी फिर से। प्रधान के घरे गए ना, प्रधान से पूछ के आने तब खोदित है हम। तो प्रधान से हमहू जाइत है ही लागिए पूछे। जाओ तू पूछो, हम खोदित है, जाओ। सार कैसा है, कहा थे 3 हाथ के गल्ली है, बड़ा चूतिया बनावत है हमें, 3 हाथ के गल्ली है सार। हाँ, हाँ, पटवारी साहब, आज कौनो मेर चलाओ नाप दियो ना, काहे से बहुत जरूरी है, गाड़ी में डंडा किया है भाई। बस का करे के, आओ, बस मुश्किल से 15 मिनट के काम है, तू तनी भर ओका ऐसे लइके आओ, जरिबिया दौड़ाई दियो और लिखा पढ़ी कइके चला जाओ, बाकी होई जाई ना, उससे ना ही दिक्कत है। नहीं, नहीं, तब आज चलाओ, काहे से बहुत जरूरी है, नहीं तो वो भैया रोज आवत जात है, रोज आवत जात है, हमारा दिमाग खराब किया है। ठीक है, ठीक। प्रधान। का हो? अरे बहुत उपद्रव होइ गवा भाई। का भाई? तू कह रहा कि जाओ नैया भरो, कुछो ना होई, जैसे फरोहा लगन सारा बहुत के बवाल कइ ली। मारे को दारू हमें तो मार ना पाए रहो, मार चाहे दहिया टूट जाए सारे के। अरे हम मार मरौझा नहीं करा चाह रहे हैं कि अभी उद्घाटन करे जा रहे हैं कोनो नीक काम के लिए, मार मरौझा गलत के फरोहा लेके कटैया काट लिए चाहिए। और देख ली जोन हुआ। हम तो चाह रहे हैं कि लाओ काट ली सारे के। तो काट दिए चाहे, तू भाग गया वैसे तो का भवा हो? जैसे फरुहा लगाएन, हाँ। पता नहीं कौन ओका सार बताए धीसी हरामी दलिद्र साला। ओका कहते किरवा परे सारे प्लास्टिक का। गाली ना दियो क्यों का, नहीं ठीक नहीं, गाली काहे नहीं दी प्रधान, ई बताओ, जब हम तोहरे अलावा केहू और जनता ही नहीं रहा, कौन सारे से कन फुसकी लगा के जान गवा ससुर नहीं कहे? नहीं, नहीं, गरियाओ ना, काहे से कि जैसे केहू का गारी देब नहीं ठीक परत है। नहीं तो चलो गारी नहीं दी थे, हाँ। लेकिन ई बताओ, जैसे गैन फरुहा लगान खोदबो नहीं के ना घसिया टारे ना। हाँ, जैसे आवा कहता, "ई का करत हो, कैसे पूछ के खोदत हो?" अब बताओ, हमार जमीन हम जाई केहू से पूछे? नाही, केहू से नाही। तब बताओ, अब उनका हम का करी? तो कहाँ गवा? कहा था हम जाए थे थाने पर FIR करे। गए तब? अब पता नहीं गवा कि नहीं गवा, हम घरों नहीं गए ना, सीधे तोहरे लगा चला आए, तोहरे घरा गए तब पता लगा कि बगियों में बाटे। तो कराई दियो FIR करे, चाहे जौन करे, कुछ उखाड़ पाई है वह। प्रधान जी, वह हमार कुछ कही ना पाई है, हाँ। लेकिन सार कहा था कि 3 हाथ का गल्ली है, बताओ, अब हमार रूम छोट छोट हो जाई कि ना हो जाई? नहीं रहा तो ना गल्लिया यार, एकदम सटाई के तू वो उठाए रहे, सटाई के बनाओ तू। तब? तब वही चीज आए। अब कहते गल्ली है, इसी गल्ली छोड़ के खोदो। तो बहुत गलत करत है सार, अब का बताई। एक काम करो ना, हाँ। तू जाओ खोदो, हाँ। और थाना पुलिस जो नहीं है तब देख लियो। देख लेबे? हाँ। अरे प्रधान जी, थाना पुलिस अब तोहरे होते हो, थाना पुलिस आवे, अपने तो सब जाके बैठाई दियो ना। तो जाके तो भैया चलो तू खोदो वोदो, आई तो कोनो मेर के बैठाई हम। हम चली थे फिर से खोदी थे। हाँ। और तू उनका बलाई लेके सार का वहीं आओ। हम ओका सारे बुलावे ना जाब, फोन भले कइ दी। हाँ, तो फोन कइ दियो, हमें लगा जब पहुँचो। हाँ। फोन कइ दियो, सार आवे वही ठाई, और वही पंचायत होइ जाए। हाँ, ठीक है, ठीक है। हम बगार भरे, लेहड़ा भरे पंचायत बुलाए के ना हम काम करवाए। तो कौन मेर का जैसा करवाए दी कि जैसे तू सटाए के उठाओ? हाँ, हम सटाए के उठाई भैया, जब ऐसे गल्ली ना छूटे तो हम सटाए के उठेबे ना। हाँ। ठीक है, तब सटाए के उठ जाई और का। अब वो तो जाए के बाद देखे पड़ी भाई कि कौन में सिचुएशन आओ, चक्कर वहीं देख लियो। हाँ। फिर ओकरे बाद में अपन गोड़वे से कसिया लियो, देख लियो, जमीनियो अंजाद लियो कि कितना केकर है, बराबर लिया है कि नहीं लिया है। तो हम देख ले, पहले लेखपाल रहन, जनते हो, तब छोड़ दे नौकरिया। तब वह बताई थे हम ना। तब? तब ठीक है, चली थे, आयो पे। जाओ, जाओ, पे आई था। सारे बझाए दिन, बताओ, इकट्ठा ही जाई, तो एकर वाली करी कि ओकर वाली सारे करी। अब कौनो मेर तो करही परी, नहीं तो वोट कट जाई साला दोनों। खोदी थे जौन होई जौन देख लेबे, ज्यादा तीन पाँच करिहे तो अब की बाल देबे। जब प्रधान कहिन कि जा हम जौन होई जौन देख लेबे तो कौन दिक्कत ना है। का हो? प्रधान जी। का यार, झूठ काहे बोलत हो? हुआँ जाके बकचोदी करे रहे, जबकि बोलते ना देखी था। अरे भैया, बहुत जान नहीं पाई, से पे आई जैसे बकचोदी फिर करी। नहीं तो खोदो, तू खोदो, अपन काम करो। तो हम खोदे तो ऐसा है, ये है, कौनो डराई थी कि हो गई यहाँ। तो हमहू का लेट होता, हम फोन मिला के उन्हें बुलाई के निपटारा तहर कराई दी। देखो प्रधान, अगर आज बदतमीजी करिहे तो तोहरे सामने उनका सार का काट डार फरुहा से नहीं हम। नहीं, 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 ये हमरे सामने मारे को तो चुप्पे से काटे हो ना। हाँ, बुला उनका। हाँ, हेलो। अरे तोरे भाई तहार, तोरे बगलिया जाते जो नैया खोद रही आए रहे ना, थोड़ा मामला रहा तोरे सबका। हाँ, हाँ, वही दिना तब चुप रहा, ओका कुल ना कहो। आओ, आओ, आवत है। आवे दी। हम तो कहते आरसीसी करवा देखो प्रधान, हाँ? सार अपने दिवाली के पीछे आई के हमरे जमीनिया में मूता था, देखो कस गंधात है। हम तो कही थे ना हाँ। कि यही चोड़ा खोदाई के ना और आरसीसी भरवाई दो, निये ना भराओ। उहे हमहू करबे। हाँ। आरसीसी भराई दी, मजबूत हो जाओ हिला। वह ठीक है रे, खोदो, खोदो, देखा जाए जौन। ए, तू मनमो नाई ना हो, फिर भरे लाग्यो ना। ज्यादा तीन पाँच ना करो ना, फरुहा से बाल देब अब्बे, तोहका का बताई दी। ये का बोलत है प्रधान, अब्बे इनके मुँह मूत देबी। का बोल? तो हमरे हइये ना है का? यार, जब कहिए तीन, नहीं मनमो ना। का तीन? गल्लियाँ छोड़ के भरो यार अपन। अच्छा प्रधान, तू बताओ, इसे 3 हाथ के गल्ली है? तो भगवान जाने है कि नाहीं। अरे प्रधान, नक्सवा में जब है, तब ये हाँ। नक्सवा में कहाँ गल्ली रहत है, वो तो सब अपने मन से छोड़त है। ऐसे का पक्की रोड रहा का? तो ना हुआ तो हम तो कहते दे दियो, कहा था तब 3 हाथ छोड़ दियो। फिर वह बात करता प्रधान, 3 हाथ कैसे हम छोड़ दिया? 3 हाथ जमीन जमीन होता, हियाँ से हुआँ तक 3 हाथ छोड़े चला जाब, हमार तब तो बर्बाद हो जाबे। हाँ, अब बगलिया हम मेढ़िया वाले खेतवा में तोहे रास्ता दिहा हन, उतना आवे जा ट्रैक्टर के, तब ना आए तू। तो ऐसे का अकेले हमारे तो काम करो, आवत है? भर ले दो यार, 3 हाथ के तीन झगड़ा करो, भर ले दो। ए प्रधान, अब ज्यादा बोलेउ ना। प्रधान जी, जब पहले जमाना में बुढ़वे रह रहे, तब गल्ली पल्ली छोड़त रहे। हाँ। अब के जमाना में क्या गल्ली छोड़त है भाई? तो एक काम करो ना, तू हियाँ के जमीनिया भर लियो अपन वहीं से, हाँ। और हम रास्ता बंद कर देबो इसी से फिर। कैसे रास्ता बंद कर देबो इसी से? काहे ना बंद कर देबे, जब खेत हमें लास्ट में दियो, तब ओकरे आगे वाला रास्ता तू नहीं देबो, तो हम पीछे के साथ दे देबे। हम तो कहते यार, नहीं, ये ना भरो। फिर वह बात कर, तो घरा ना बनवाए, तो पूरी उम्र रही जिंदगी भरा। वह आरसीसी ऐसे उठा ले जाओ, ऊपरा बनवा लियो ना। एक काम करो ना, हाँ? जमीनिया बेच दियो, जाओ रोडो लेके बनवा लियो। अरे, अच्छा। ऐसा ना कहो कि बेच दिए। देखो, हम का कही थे, का? न तहार वाली, न उनके वाली। हे, यहीं से जोड़ लियो, इसे बिचवा से उतना छोड़ दियो। हम प्रधान जी, ये अंगूर ना छोड़ब, सौ के सीधी बात बताई बाटे। जब ये सार ना छोड़ी, तो हम काहे छोड़ दी? कैसा तना छोड़बो यार, वही बतिया तू रटे है। तो भर ले देना। काहे भर ले दी प्रधान? ए, अब यहाँ अरे बात यार, ये है कि लड़ाई झगड़ा काहे करत हो भाई? कुछ ना। अब्बा, ये फरवा तो हम पेल देब अब्बा। ना, हमारे सामने ना मारो यार। तो का प्रधान जी, इंसाफ करा हो, इंसाफ करो ना। तो इंसाफ करी तो है, भर ले दो यार। प्रधान, एक बात बताओ। का? ना हुआ तो डलाई दो गिट्टी। हाँ। वोट परवा दो। गिट्टी डलाई दी। हाँ, हाँ, हुआ तो ना है, वोट डलवाओ, वोट। गिट्टी सिट्टी हम काहे जाए डाले? जब तहार बना तो हम ना गिट्टी डाले गए ना। ये का जमीनिया तुम्हें छोड़े पड़ी, चाहे गिट्टी हो, चाहे पंचायत हो, जवन होई जवन करब, लेकिन जमीनिया तुम्हें छोड़े पड़ी, चाहे जौने हर हाल में। हम एक अंगूर ना छोड़बे, घरा यहीं बनाई भी जरिया के सब यहीं से एकदम ऐसे सटाए उठावल लेके जाब एकदम। वो तो उठाइबो तो तुम्हें उठाई देब ऊपरा। अरे यार, हमें का करे बुलाए भाई, जब कुछ बोला ही नहीं। बोलो। हम कही थे कि एक काम करो ना। का? Blood pressure. का? तार छोट भाई कहा था तो छोड़ दियो यार। फिर वह बात करत हो यार। नहीं छोड़बो? हम भैया ना छोड़ पेबे हम। तो भर ले दियो हो, नहीं तो मार तमाचा मुँह मरबो। ए प्रधान, ज्यादा बोले ना अब, बहुत हो गया तहार वाली, तहार दलाली। देखो, अब तुहसे टटा से साथ, सुनो, तुहसे टटा। सुनो, तहार दलाली बहिरे चली भरी। गया ना। जोन करे खो कहलो भरी हूँ। अब प्रधान ज्यादा ना बोलो। ज्यादा का बोली था? भर रे त देख हाँ, ले। भरी थे, भरी। भर। नाहीं मनबो ना हो। तो का माने उम्मा? का मानी का? हमें लागत है थाना जाए के पड़ी तुरंत। जा तो थाने जा। हे प्रधान, और तू ही कहे रहा हमरे हियाँ आए का चढ़ाई चुप, चुप, चुप सारे, चुप। कहाँ चुप, हम बताई भैया। हाँ। ये हमरे हियाँ फारे बैठा रहन। हाँ। आए, हाँ। कहत है कि वो तहार भैवा नहीं भरे जात है, हाँ। ओका भरा ही ना अरे वो सब छोड़ो बात, जैसे तू खुद तो अपन काम करो ना। सुनो, अब ऐसी हाथ वाथ कुछ नहीं रहा। हाँ। कहीं जबरदस्ती कब्जा लियो, आधा हमें दे दियो, आधा अपना ले लियो। ओ प्रधान, तू ये मेरे को दोगला मनई नहीं कर गयो यार। अरे सार, कह दियो कि झूठ कहा था। झूठ ना कही तो सही कही था, ये झूठ बोलत है इसी। नहीं हो। जहिया मैं नैया भरे रहा, एक दिन पहले इनके घरे गए ना हम, हाँ। तो इनसे राय लिए गए ना कि जैसे हमारे घरे तू कब आए रहे हो भाई, झूठ ना बोलो। अरे यार, बैठे ना कुर्सी पे बैठा, हिसाब किताब कर रहे हो, तो आए रहन कि ना आए? तू ना आए रहे हो, दूसरे गाँव के एक दिन रहे भैया। अरे यार, तारा क्या फूट रहा यार, हम ही तो रहन, क्यों दूसर रहा? अब्बे चार थोपा परी ना प्रधान, बस तोहरे होश आ जाई अब्बे तो। प्रधान का तो कुछ वंचक मंचक कहो ना। झांट तो मारे दोगलईपन तू काहे करत हो भाई यार? करब। अब जोन बताए दीत है, करे ना, कहे ना कि जाओ खोद लियो। हाँ। तू ना करे दियो, तुम्हें उल्टा बताए, दूसर बताए। हाँ, तो अब वोट ना झांट दे देबे तुम्हें, अब वोट ना देबो तो पटक पटक के मारब। भाई, हमें वोट ले रहा तो कैसे ना कहे, समझा करो बात का ना। ना तो ई कौन जरूरी है झगड़ा भिड़ाओ, कहे तू साफे कह देते हो कि आए के बैठाई देते हो कि या ना एक जोर लियो तो सबका सामने बैठाए के बुलाए के बताई देते हो। ना तो यही मेर का दलाली ना होइ पावत है ना, वो प्रधानी में दलाली हमें ना यही मेर का हुआ था, चाहे जहाँ पता कर लियो तू। अच्छा। अच्छा, तो अब जब वोटवा चुनौआ आई तो हमरे यही मेर का दलाली ना करब, दूसरे मेर का दलाली करब, तब समझ में आई। जब तोहरे खिलाफ पाँच पाँच प्रत्याशी खड़िया दीन तो पता लागी। सार बताओ कौन जरूरत रहा? कौन जरूरत रहा? भाईवन में हमरे कत्ल करवाइबे रहे हो तू? कत्ल करवाइबे रहे हो? कत्ल कर कहन कब हो? सोचत रहे हो। हाँ भाई, हमसे कहे कि फरवा लेके काट दे चाह रहा। अच्छा, नहीं, काम कब कह रहे रे? हमरे कट पिट जाई, बस तू आओ, अपन फायदा उठाई लो मजबूरी के हमरे। भाग सारे सब, भाग, भाग। चला जाओ, भाग, बहुत बुरा हुए का बता दी। सही नहीं करे, सही नहीं करना, अब फरवा लेके पर तू ही बाल दे, बप्पा, साले नहीं के। बाल दे भैया, जौन होई, जौन हम देख लेबे। देखो सर, ऐसे प्रधान में चढ़ावत बाटे, अब तोहरे हमरे मार करवाई देते, फिर उते अपने पंचायत करवा, थाना पुलिस करते, फिर ओहिमा घूस खाते। बे, छोड़ो भैया, जौन होएगा ओका कुल छोड़ो, तुम यहीं से भरो। और एक काम करो ना, हाँ। अगर गिट्टी बालू वालू के कमी पड़ी ना, हाँ। तो बताओ, पैसा हम दे देबे। ठीक है, ठीक। हाँ। ऐसे मिलजुल के रहो तो केहू कुछ बिगाड़ ना पइहै, और तीसरा कहे परबो, तीसरा का पंचायत लेके अइबो तो ऐसे झगड़ा भिड़ा के चला जइहैं, लड़बो मरबो। अरे भैया, हमें पता ही नहीं रहा, उ सार इतना दोगलापंती कही जाई। ठीक है, हाँ, हम चलित है। ठीक है, ठीक, जाओ। के सार परधनवा तो ना बताओ, हरामी है कि भयवे में झगड़ा भिड़ाई दी।